जय राम भैया। जय राम भैया। और? ठीक भाई, दहिने हाथ केकर है? अरे राजू, हमारे यहाँ। ई बावाँ हाथ केकर है? यह हमारा ये भाई। तोहरे अहंकार होइ गया बा। नाही भाई, हमरे शरीर में हमरे ये। बताई तो केकर है? हाँ, बतावा। ई दहिने हाथ। हाँ। बहिनी का? हाँ। जवन रक्षाबंधन बान्हत हिन। हाँ यार। बावाँ हाथ? बावाँ हाथ मेहरारू के यार। अच्छा, अम्मा ई बतावा। हाँ भैया। बिना हड्डी के कौन जानवर होत है? बिना हड्डी के जानवर जनते नाहीं? नाहीं जानी, नाहीं, तू बतावा। पनिया बरसत है। हाँ। ऐसे ऐसे चलत है पनिया में। ऐसे ऐसे काव चलत है? भाई, काव ऐसे ऐसे चलत है। बतावा। केचुआ। केचुआ? हाँ भैया। हाँ यार, तू तो जानता। अच्छा, ई बतावा, तू एक चीज ना बताए पउबा। बतावा। तोहरे शरीर में कितना हड्डी बा? 206 हड्डी बा भैया। 206? बहुत हमसे सवाल पूछत है, ई बतावा तू। बतावा। एक हमहू बतावा। बोला। कहत ही, ऐसन कवन पक्षी है जवन उड़ नाहीं पावत? उड़ी नाहीं पावत? हाँ। यार, जवन फसान फसाया। बताई? हाँ, बतावा। बताई दी त काउ देबा? बतावा यार। तोहका ले चलब हुआँ चौराहा पे, जवन कहबा ओका खियाब यार। ऐसन कौन पक्षी है जवन उड़ नाहीं पावत? हाँ। बताई? हाँ, बतावा। मजा नहीं आ रहा है। वाह, क्या सीन है! ऐसन कौन पक्षी है जवन उड़ नाहीं पावत? हाँ। बतावत ही। ओ, याद आ गया, याद आ गया, याद आ गया। अब फंसाई दी नहीं तो वहीं। बतावा। फंस गया तू। बतावा। मरे के बाद कौनो पक्षी नाहीं उड़त। हाँ यार, जान तो गया तू यार। ना? जान गया यार। जान गया ना? जान गया। अच्छा, अब एक तू बतावा। हाँ भैया, बतावा। ऐसन कवन पौधा है हाँ। जवन आगे से सींचा जात है? आगे से यार, आगे से कवन पौधा सींच जात है? कुल में पानी डाल जात है, तब बढ़त मोटात है। वो आगे से सींच जात है। आगे से सींच जात है। जल्दी बताओ। हो, जान गए, जान गए हम। बतावा। भैया हो, सरपत। उ कैसे? भैया हो, जब ओमन पानी डरबे तो जर जाए। हाँ। जब आगी ओमे लगाई देबे, बर जाए ना, ओमे नवा नवा कल्ला निकरे, बढ़िया बढ़िया, खूब बढ़िया सरपत निकरे। तो यार पहुँचा है यार। पहुँच के लौट जाए, लौट जाए। चला। हाँ। फिर पूछी एक सवाल? हाँ, पूछा यार। ठीक है, पूछत ही। अच्छा अम्मा, ई तू बतावा। हाँ। ऐसन कौन पक्षी है हाँ। जवन बिना पति का अंडा देत है? बिना पति का अंडा देत है? हाँ। बतावा। बिना पति के अंडा, बिना पति के। जल्दी बतावा। मुर्गी, मुर्गी, मुर्गी है। मुर्गी? हाँ। ओ, हाँ यार। मुर्गी है। सही कहा। हाँ। अब तोहें हम फंसाउब। बतावा। पूछ ले यार। फंसाउब तोहें। और का? पूछी? 10 में 10 बार फेल है यार, पूछते काहे ना? पूछ ले जौन पूछे। पाँच में पाँच ही बार फेल है। हाँ। और का? पूछे। शराब का हमका तीन फायदा बतावा। तीन फायदा? हाँ। ये तोहार भला करे, बहुत बा तीन फायदा, बतावत ही देखा। बतावा। पहले हाँ। शराब पी लेबे, हाँ। तोहरे हाँ। कुकुर न काटे। कैसे? पी लेबे, लुंड रहबे, नाली गिर जरबे, कुकुर आए, ऐसे सूंघ के चला जाए। अच्छा। हाँ। दूसर का फायदा? दूसर का फायदा है, घरे जाबे, हाँ। पैसे ना रहे, हाँ। मेहरारू गहना लउबे, हाँ। डोरिया लउबे, हाँ। बेच के दारू पी लेबे। दूसरा फायदा है। तीसर का? तीसर का फायदा है, घर पैसे ना रहे, घरे जाबे, हाँ। टाठी लोटा बेच देबे, हाँ। पैसे होइ जाए, जाके दारू पी लेबे। चोरी न होए। चोरी न होए। सही कहा था। हाँ भैया। दारू के तीन फायदा बा। तीन फायदा बा। एक काम करा। हाँ। हमहू तुहू रोज चला पिया जाए। नाही भाई, तू जा पिया। काहे के? हम फायदा न लेब भाई। हाँ। नाही। अच्छा। हाँ। चला ठीक है। हाँ। अब एक सवाल और बताई देबे हमें। पूछा यार, जवन पूछे को पूछते काहे ना? पूछी? और का, पूछते का है ना, कहा तही 10 में 10 दाईं फेल बाया ही हम। चला, और ठीक का है। इससे समझते हैं, पूछे। ठीक। हमसे बहुत सवाल पूछ ले हैं। हाँ। एक सवाल हमारा बतावा तू। पूछे। कवन ऐसन पेड़ है, हाँ, जवने के दतुन करे पे, हाँ, गरम गरम भाप निकरत है? हाँ, बतावा। अब फंसाए यही तोहका, अब फंसाए है, बतावा। पाँच में पाँच दाईं फेल भया ना, बतावा। तू बतावा, तू ही बताई दे जानी। याद नाहीं तोहका, जनते नाहीं तू? हाँ, जानित ना। यार, भला करे। हे, का हुआ जानते हैं? का हुआ? का हुआ ई? ये तो भटोआ ही है। भटोहिन के आई। कई के देखा एकर दतुइन, हाँ। मुँह से गरम गरम भाप निकरे। अच्छा। हाँ। चला। जा।